बलहुए मा पेराई दियब। काहे, ई कौन गुंडई होए तोहार? ससुर सांघर, तै इलाज करत है कि मजा लियत है? अइसन है, हम जाइत है, तै कइ ले इलाज। ई कवन संघराए है, काहे अत्त जोत रहे हो? तोहरे अंदर विश्वास और भरोसा नाम के चीजे नाई है, तो तू कइ लेव आपन इलाज अपनाए। अरे मोरे रमवा, मुड़वा फाटा जात है। यनकई तो और भोंपू बंद नाई हुअत है। उहै वाली हाल है, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। यनही खातिर सबेरवै से जान दिहे दियइत है। एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो बनवारी बाबू, बहुत डायलॉग मारत रह्यू ना। तो सुन लियो, एक चुटकी सिंदूर के बदले आज हम भिखारी होइ गएन है। आई बनवारी भैया, चुप रहो यार तू। कहो श्यामलाल, तुम्हारा करेजा, किडनी, गुर्दा, फेफड़ा काहे पिरा रहा है? तुम चुपाई मार रहे हो कि हम जाएं? उधर कहाँ जा रहे हो यार? तै ज्यादा बड़ा डॉक्टर बनत है ना, तो तै अपना इलाज कइ ले। अगर इसी तरह से तुम्हारा आचरण और व्यवहार रहा तो तुम्हारे अस्पताल में आज के बाद कोई दवाई कराने आ गया तो बताना। भगवान कसम, यस बदनाम करिहौं ना कि बैठ बैठ माछी मरिहौं। एक काम कर, तै आपन ई टीम टाम उठाओ, लइके चल, निकल यहाँ से। फिर तू उल्टे बोलो, ई टीम टाम का हुए? अब्बे धुलचट गारी देबा, सब जान जाबो। मने यार, ये कौन सी बतकही है तुम्हारी? ये अर्धांगिनी है हमारी, संग जीने और मरने की कसम खाए हुए हैं। तो तुम अपनी भी ठठरी और टिकठी का इंतजाम कर लो। ई कौन बतकही हुए तोहार? सहिए कह रहे हैं, संग जीने और संग मरने की कसम खाए हो ना, तो इनके बचने की उम्मीद एकदम जीरो है। बुखार इनके सर पे चढ़ चुका है और तुम हमारे सर पे चढ़ चुके हो, बचने की कोई उम्मीद नहीं है। अरे तू बचो चाहे धंस जाओ, कहूँ हमरे घर के हुओ, लेकिन हमारी झिनकुआ के अम्मा को कुछ नहीं होना चाहिए। बहुत बड़े चोगा मनई हो यार तुम, मैं इन्हीं की बात कर रहा हूँ, बचने की कोई उम्मीद नहीं है। अरे यार, इलाज अबहीं करबई नाई किहो, पहिलवे बताई दिहो, बचने की कोई उम्मीद नहीं है। इलाज करने ही कहाँ दे रहे हो? तो देर काहे किहे हो? इलाज शुरू करो, नहीं तो सहिए में मर जाएगी हमारी झिनकुआ की अम्मा। ये बताओ, डॉक्टर तुम हो कि हम? आपै हो महाराज। तो फिर तै चुप रहा, हम्मै इलाज करे दे। और बीच में तै बोले ना, बहुत बड़ा डॉक्टर ना बन। बहुत बड़ा डॉक्टर भए हो, पता नहीं सुई पकड़े का आवत है कि अउते नाई है। यहाँ से चला जा तै, नाई तो मार जूता तोर मुँह लाल कइ देबै। सारे दबाई देबे गटई तो मरिन जइहो। अरे छोड़ दो, छोड़ दो, अरे, अरे छोड़ दो भैया। मैं एफआईआर करूंगा, तूने सरकारी डॉक्टर के ऊपर हाथ उठाया है और मेरा 50 ग्राम का सोने का चैन तुमने छीन लिया है। ई तो ट्रेलर हुआ, पिक्चर अभी बाकी है। इतना मार मरिहैं बनवारी ना कि बचावे वाला ना मिले। तोर इतनी औकात कि ते सरकारी डॉक्टर का चाप दिहे? अगर हमरे झिनकुआ के अम्मा का कुछ होई गए ना, तो तू जानो, तोहर काम जानी। मारूंगा 50 लाठी और गिनूंगा पाँच। ऐसा क्यों? ताकि फिर से बबर सकूं। तब तो यार तुम बहुत बड़े सांघर मनई हो। 11 कत्ल कई चुके हैं, अब पता नाई काहे बाईं आँख फड़कत है। 12वाँ कत्ल बहुत जल्दी होई लागत है। अरे यार, डरवाते काहे हो, इलाज कर तो रहा हूँ महाराज। हम्मै भूख लाग है, समोसा और मीठी चटनी खाबै। अरे यार, अभी कुछ नहीं हो सकता, इलाज के बाद जलेबी खवाई दिहो। तुम कैसे डॉक्टर हो यार, वो समोसा मांग रही है, तुम जलेबी बता रहे हो। हम अपने लिए मांग रहे हैं ना। हाँ, ई भाषा तोहार हम्मै नीक लाग। खाए पिए कौनो टेंशन नाई है, तू खाली इलाज करो। हाँ ठीक है, अब तुम जाओ। ठीक है, जाइत है। ठीक ठीक ना करो, भागो जल्दी। यार, तुम नहीं सुधरोगे। तुम हमें सुधारने आए हो कि इलाज कराने? लगता है अब हमें बागी बनना ही पड़ेगा। अगर मैं बागी बना तो सबसे पहले तुम्हारी ही खोपड़ी पे गोली मारूंगा। शांति, शांति। आय, कहाँ ही शांति? कहाँ आई गए शांति? हम तो ओका फोनो नाई किहन। अरे यार, डॉक्टर साहब आई गए, कहत हैं शांत होइ जाओ। क्या बात कर रहे हो? अरे यार, ये नहीं तो डॉक्टर हुए। तो फिर तुम कौन हो? मैं हूँ भंगी। तो यहाँ भंगी का क्या काम? अरे यार, हम नाई रहबे तो का अस्पतलवा के साफ सफाई तोहरे बप्पा करिहैं? वे खटिया से उठ के एक गिलास पानी अपना खरती तो लेते ही नाई हैं, तोहरे अस्पताल के साफ सफाई करिहैं? तोहरे बप्पा इतना अमीर आदमी हैं? नाही, लकवा मार दिहिस है, बिस्तर पर ही पड़े रहत हैं दिन भर। अच्छा, अच्छा, यह बात है। डॉक्टर साहब, कैसे कैसे गधे पाल रखे हो, 1 घंटे से मुझे फंसा के रखा है, इलाज के नाम पे हमें चूरन दे रहा है। अब मैं आ गया हूँ, चिंता करने की कोई बात नहीं है। बताओ, क्या समस्या है? यार, तुहूँ एकदम बोकई मनई हो का? समस्या हम्मै नाई, समस्या हमरे झिनकू के अम्मा का है। मैं उन्हीं के समस्या की बात कर रहा हूँ। बताओ, क्या हुआ है उन्हें? उ तो वनही बतइहैं, पूछित है तुरंत यही लागे तोहरे सामनवे। झिनकू क अम्मा, हे झिनकू क अम्मा। का भै, डॉक्टर साहेब आए हैं, बताओ। अरे नाराज ना हुआ, उ डॉक्टर नाई रहे पहिलवा। अरे उ एक ठो लतखुअर रहा ससुरा, बड़े देर तक हम्मा फंसाए रहा। अब बताओ समस्या, इलाज होई तुरंतै। अरे झिनकू क अम्मा, अरे तू बोलत काहे नाई है? अरे झिनकू क अम्मा, बोल दियो, नाई जीव हमारा धुकुर धुकुर करने लगा है। ए झिनकू क अम्मा। बनवारी भइया, हम्मे तो चिंता हुअत है। हमहू का हुअत है। हे झिनकू क अम्मा, अरे हमरे झिनकू क अम्मा हो, अरे झिनकू क अम्मा हो। भइया, बाबू, बहिनी लोग, आप लोग का वीडियो कस लागत है, कमेंट कइके जरूर बतावा जाए। ई वीडियो आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है। और कुछ भइया, बाबू, बहिनी लोग के कमेंट आवा रहा, तो वे लोगन के नाम हम लोग लेक हरती हाजिर हैं। राधे श्याम त्रिपाठी जी के कमेंट आवा रहा, प्रिया वर्मा जी के कमेंट आया रहा, मोहम्मद रईस जी के कमेंट आया रहा, पुष्पा देवी जी के कमेंट आया रहा, आफताब अहमद जी के कमेंट आया है, गुप्ता जी के कमेंट आया है, पीके कॉमेडी जी के कमेंट आया है, ममता तिवारी जी के कमेंट आया है, नेबूलाल राज के कमेंट आया है, फन्नी कार्टून की तरफ से कमेंट आया है, अनिल कुमार जी के कमेंट आया है, ऋतिक जी के कमेंट आया है, कुलदीप कनौजिया जी के कमेंट आया है, बिलाल इदरीसी जी के कमेंट आया है, सुनील तिवारी जी के कमेंट आया है, हासिम जी के कमेंट आया है, विजय जी के कमेंट आया है, लुकमान खान के कमेंट आया है, निशा राज जी के कमेंट आया है, मोनू श्रीवास्तव जी के कमेंट आया है, सोनू कुमार जी के कमेंट आया है, फातिमा खान जी के कमेंट आया है, प्रेमलता देवी जी के गोरखपुर से कमेंट आया है, मोहम्मद हुसैन जी के कमेंट आया है, शिवनंदन जी के कमेंट आया है, हकीमुन निसा जी के कमेंट आया है, सुनीता अग्रहरी जी के कमेंट आया है। आप सभी का कमेंट करने के लिए हृदय की गहराइयों से बहुत बहुत धन्यवाद। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। और हाँ, वीडियो को लाइक जरूर कर दिया करें, वीडियो कैसा लगा कमेंट जरूर किया करें, वीडियो अच्छा लगे तो अपने दोस्तों, मित्रों, रिश्तेदारों को शेयर जरूर किया करें। और जे लोग अभी तक गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब ना किए हो, वह लोग गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो। अब मिला जाए आप सबसे अगले वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते और हंसाते रहें, देखते रहें गोंडा कार्टून चैनल।